ए चंपा चमेली बड़ी अलबेली, बैगवा लइके कहाँ जात बाट्यू, बैगवा लइके कहाँ जात बाट्यू? तोहसे का मतलब बा, हाँ? हम तोहरे यहाँ अब नाय रह पाइब। हाँ, अरे तोहार तो हम जौन हाल करब कि कुत्तो बिलारी नाई भय होई। अच्छा, त डेलइया के बल पे कूदत है ना? हम समझ गएन, त डेलइया के बल पे कूदत बाटे ना? बाप हुए हमार, तनी इज्जत से नमवा लेव उनके। ओकर सरबियहवा सारे के बात करत हो, हाँ? ओकर नमवा हम इज्जत से लेब? वही चलते तो हमार जिंदगी खराब होइ गए, एतना दुर्दशा हमार होत बा। ससुरा देखाई पड़ल ना, तो ओकर खैर नाई। हाँ, हमरे समनवा पड़ भर जाए, सार नहीं के सफेद रसगुल्ला के जगही हम्मे जिलेबी दइ दिहिस सार। देखाइस हम्मे सफेद सफेद रसगुल्ला, सुन्नर सुन्नर, और दिहिस हम्मे जिलेबी। हाँ, तो का होई गए? हमरे गाँव में ऐसे होत है, देखावत हिन केहू और के, और बियाह होत है केहू से और से। हाँ, जे नीक नाई रहत, ओका नाई देखाई जात। ओकरे सथवा में दान दहेज नाई पाए हो का? ए मोटकी, खबरदार, मुँह खोलियो ना तनिको भर। उ दहेज नाई कही जात है ओका, ओका उपहार कहत हिन, उपहार। जौन जौन टीवी, पंखा, कूलर दिहिन, आज तक कौनो नाई चला। उनके कौन गलती बा, हाँ? जब तोहरे गउँवा में लाइटिये नाई रहत, सब देहात भुच्चड़िये हिन तोहरे गउँवा में। अरे दहेज के बात तू करत हो, हाँ? वही पंखवा से कुल होई गे का, हाँ? टीविया पंखवा से कुल होई गे? नगदी एक्को रुपया दिहे रहिन, पूछ लियो अपने दादा से। आ झूठ ना बोलो, झूठ ना बोलो झिनकुआ के पापा। 1 लाख रुपया हमार दादा दिहे रहिन तुहें। चाहो तो पूरे गउँवा से पूछ सकत हो, पूरा गउँवा गए रहिन। 1 लखवा दादा हमार देखाए दिहे रहिन सबका। अरे दादा हमार स्टाम्प पेपर पे तक्का लिखाई लिए हिन, समझो? का भय पतोहिया? हाँ? का भय, काहे हल्ला मचा बाय? पंडित जी, आप तो रहबे किहो ना हमरे बियाहवा में। बताओ तनी इन्हें झिनकुआ के पापा के कि केतना मिला रहा, हमार दादा केतना दिए रहिन दहेजवा में? अरे बच्चा, हमें तो याद है, 1,51,001 रुपया, ये तो मिला रहा। हाँ। ठीक है पंडित जी, अब आपका काम खत्म है, आप जावा जाए। अरे भैया, पंडित बाबा आए का चाहे गए बड़की अम्मा के। अरे देखो दादा, घमासान होए वाला बा। हाँ, घमासान होए वाला है। अरे हम तो गउँवा वारन के समनवा खाली ऐसे डींग हाँके करती, भौकाल बनावे करती कि हमरे ससुररिया में एतना मिला, एतना मिला, सबसे कहत चलेन है। हाँ? हम तो सबसे ऐसे कहत चलेन कि एतना मिल गए, एतना मिल गए, ओतना मिल गए। अउ बताओ, तोहार दादा हमें 1 रुपया दिहे रहिन, फूटी कौड़ी नाई दिहे रहिन कि एक ठो फूटी कौड़ी दे दिए हुए। ऐसन में हम जाइत है, तू फूटी कौड़ी नाई पा रहे है ना दहेज में, कौनो बात नाई, जाइत है नैहरे और आइब नाई, और दहेजरू पूत तुहाँ बियाहो नाई करी देब दूसर, तलको नाई देब, घुरचाई लेब, बस का कुकुर बिलार के हाल भय होई। की हद में रहो जी, हम भी लेंगे, मुझे भी कुतिया पालने का कोई शौक नहीं है। हम एक समुंदर हैं, हमें खामोश रहने दो। जरा लहर गए तो ना शहर डुबा देंगे, तुम्हारा गांव डुबा देंगे और तुमको भी डुबा देंगे, तुम्हारे सारे खानदान को डुबा देंगे। अरे दादा रे दादा, बड़की माई और बड़के दादा सब आसमानवे बनत बा, धरती पर रहे के सोचते नाई बा कि हाँ हम धरती होई, सब आसमानवे बनत बा। हाँ, हमें तो एक ठो बात याद आवत है। हाँ, कह दी का आप लोगन से, कह दी, विरासत से तय नहीं होते किस्मत के फैसले ये, विरासत से तय नहीं होते किस्मत के फैसले ये, तो उड़ान बताएगी कि आसमान किसका है। सुधर जाओ झिनकुआ के पापा, बहुत टाइम है अबहिन। हाँ, अब से सुधर जाओ, अब से तुम्हें टाइम देत है। हाँ, मेरी तो ऐसे तैसे कट जाएगी, आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा सुखे बाऊ। अरे, जिंदगी अपने हिसाब से जीनी चाहिए, जिंदगी अपने हिसाब से जीनी चाहिए। औरों के कहने पर तो शेर भी सर्कस में नाचते हैं, औरों के कहने पर तो शेर भी सर्कस में नाच लिया करते हैं। हाँ, का हम तोरे इशारा से चलब? हाँ, ते मदारी हो कि जहाँ चाहबे तहाँ हम्मे सर्कस के निहायत नचावा करबू? अरे भाई बहन, हाँ, ना पेशी होगी और ना गवाह होगा। अब जो भी इन लोगों में होगा, सीधा बवाल होगा। हाँ। ये कलुआ बेटा, कलुआ, बताएं, नहीं जानती हैं जान जाएंगी, बहुत बुरा हूँ मैं, वक्त आने पर ये पहचान जाएंगी। ऐसन है ना झिनकुआ के पापा, तोहरे ऐसन है ना मोटका, हाँ, जैसे जब भी हम कहीं हम मीट मुर्गा और मछरी खाब तो तू हमार पेट देखत हू। हाँ, तू हमार हमेशा पेट देखत हू और हमरे दादा के तू चढ़ाए देत हू कि सार जौन है पैसा फूकत बाय, रोज रोज मीट मछरी लावत है। हाँ, तो ई हम्मे नाई, कतई नाई पसंद है। और मोटका एक बात बताई, तोहार कुल ठीक बाय, लेकिन तोहार ई लोलवा जौन बाटे ई बहुत तेज चलत है, ई हम्मे कतई पसंद नाई बा। अरे भाई बहन, हम तो जानी दादा बवाल हो जाई, मजा आई, मजा लागत बा, सुलह हो जाई का? हाँ, सारे का आज इहू ना आग लग पाइस का, कहीं गड़बड़े होत बा। भाई बहन, अगला वीडियो देखो, बहुत मजेदार, लच्छेदार वीडियो रही। हाँ, बड़की अम्मा और बड़के दादा म काव भय। हाँ, बड़की अम्मा नैहरे गईन कि सुलह होई गए, का होई गए, ई सस्पेंस तो तब्बे देख पाइबो अगले वीडियो में, जब चैनल के हमरे सब्सक्राइब कर देबो। हाँ, हमार नाव कल्लू होई। हाँ, कल्लू जोन कह दिए, तोन मान लिया करो भाई बहन। हाँ, तोरे लोग के बहुत भला हम कह देब, ये जान लो। ए नाते सब्सक्राइब करे के तो कतई ना भूलो, तुरंत सब्सक्राइब कर दो। इतना टूट परो, इतना टूट परो कल्लू के नाव पे कि हाँ, हमहू का याद करब कि हाँ, भाई बहन हमरे बाटिन। हाँ, देखाए दो हमरे कै भाई बहन बाटिन। सब जने आज टूट परो और ई चैनल के जोन बटन लिखा बाटे नीचे सब्सक्राइब, ई सब्सक्राइब बटन दबाए डारो, सब जने दबाए डारो। कमेंट में नाम लिख लिख हमें भेजो। हाँ, और लाइक भी कइ दियो, शेयरो कइ दियो। हाँ, ठीक है, अगले वीडियो में हम लेके आइब और बताइब कि कहानी में का भय, इनके लोग काव किहिन, बड़की अम्मा और बड़के दादा में का भय, सुलह भय, समझौता भय कि जोन है तलाक भय। हाँ, तो आप लोग बिल्कुल इंतजार करो और सब्सक्राइब करब ना भूलो।